लाओ फोनवा करी, पूछी भौजी के लगा, पैसा वैसा हो तो दइ दे, वकील के दइ दे। आखिर में हम कहाँ इतना पैसा पाई? हाँ, जेवरियो रख दिहन, इतना जेवर तो झिनकू के पापा बनवाए नहीं रहिन, लत्तागिरी करत रहिन है कि जेवर रखे पैसा मिल जाई, और वकील के देना जरूरी है, नहीं तो हम सवत बन के जिंदगी भर रहब। तो भौजी के लगा लाओ फोनवा करी, पैसा वैसा मांगी, देखी देती। हेलो भौजी, नमस्ते। और भौजी, का हाल चाल? हाँ, हमार कौन हाल चाल बताई भौजी, हमार तो खिस्सा जनते ही। हाँ, अब भौजी, एक ठो बात कहवैया रहन, हमरे बाती के लाज रखू भौजी। हाँ, हमें कुछ पैसा चाहत रहा, अगर हो तो दइ देतिउ। चला ठीक बा, नाई बा भौजी, कौनो बात नहीं भौजी, चला ठीक बा, रखा थी भौजी, नमस्ते। हम तो जानत रहन कि भौजी से इहे जवाब सुने मिली, एको रुपया नाई देइहैं। और का, महतारी रहे कुछ और हो, ये अगर हमार अम्मा होती तो थोड़ी ना ऐस होत, चाहे जहाँ खोज के लाई देती। रही भौजाई ना तो कहाँ से देइहैं खोज के? आपन तो घर के बसे बाय, अब कितनो नाई नंद होई ना तो काहे दूसरे घर के बारे में सोचिहैं? अगर बहिन के होत तो भतार काटो कहूँ से पैसा लाई देती, लेकिन हम हई ना। चला कौनो बात नाई बा, बुरे समय पे केहू नाई काम आवत। हाँ, अच्छे समय पे सब जब बना रहत है तब्बे सब काम आवत है, बुरे पे केहू कहू के नाई काम आवत। अरे ये बड़की जिज्जी, का बात बा? काहे उदास बैठी हो? काहे उदास बैठी हो? सब सब भुलाई गए हो। का करी बहिनी, बुरे समय पे केहू काम आए बा? भौजी के लगे फोन मिलाइन कि कुछ पैसा मदद कइ द्या। भौजी साफे मना कइ दी कि हमरे पैसवे नाई बा। हाँ, और कौन उम्मीद? अब कहाँ से लगाई उम्मीद? हाँ, बताओ कहाँ से? दखिनहा, एक ठो उम्मीद नैहर रहत है, और केकरे लगे? जब नैहर ना कामे आइस, हाँ, तो और के कामे आई? ए मलकी अम्मा, मलकी अम्मा, का करत हो? हाँ? का करत बाटू? अरे वकील साहब फोनवा कियन, कचहरिया चले क है वकील साहब के लगा। पैसा वैसा इकट्ठा कियो, आखिर उनके फीसिया देक परी। कल्लू, ये भैया, उहे कुल बतिया चलत रहा हो, उहे कुल चलत रहा कि पैसा वैसा इकट्ठा कहाँ से हो, जेवरियो रख दिहन, तब्बो नाई भे पूरा। तो सोचन कि नैहरे फोन करी, भौजी लगे फोन मिलायन, तो भौजी साफे मना कइ दिहन, बताओ हम कहाँ से पाई? लागत बा कि अब हम ऐसे रहब, अब हम नाई लड़ वड़ पाई मुकदमा, अब हम नाई ओका भगाए पाई। हाँ, यही जिंदगी भर मूड़े पे सवत छाती पे भौरी लगाई हमरे, अब का करब? किस्मतिया में इहे लिखा रहा, जब भगवान पहिले पैदा भन महतारी छीन लिहिन, हाँ? भौजाई का आसरा म पलेन, शादी भय मर्दे नीक नाई मिला, दूसर मेहरारू लइ आइस। हमार जब नसीबिये नाई ठीक रहा, तब केहू से का शिकायत करी? लगत बा ना, लगत बा भाई बहन, हमही कोनो इंतजाम करे पड़ी। कल्लू के दिमाग कुछ चलावे पड़ी। हाँ, कल्लू के दिमाग के आगे केहू आहटे, हाँ, सब फेल हो जाता है। लागत बा हमही के कोनो दिमाग लगावे पड़ी। हाँ, ये बड़की अम्मा उम्मा इनके लोग के बस के बात नाई बाटे, पैसा वैसा इनके लोग ना इंतजाम करे पइहैं। हमही केहू ठगे खाए पड़ी। हाँ, ठगे खाए पड़ी हमही के। हाँ, चलित बाटे हम। अच्छा बड़की अम्मा, हम जाइत बाटे, अब तोहरे लोग देखो पैसा वैसा इंतजाम करो, फिर हमें बताओ, चले कोई कचहरिया। हाँ, और जौन हो सकी हमहू आपन दिमाग लगाई, हाँ, केहू चूतिया बनाई, पैसा इकट्ठा करब तोहे करती। हाँ, तो न्याय तो दियाए करब, ये अस नाई हो पाई, बड़के दादा अपने मन के ना हो पइहैं, चाहे जो हो जाए। ए बड़की जिज्जी, तू तंचक भर चिंता ना करा, हमरे लोग के रहते हुए हमरहू लोग पैसा के इंतजाम करे जुट जात है। हाँ, हमरहू सब पैसा इंतजाम करब बड़की जिज्जी, तुहे तो न्याय दिलाए के रहब, नाई तो जौन तोहरे साथे भय आज, उहे बिहान हमरहू लोग के साथे हो सकत है। मर्दन का मन बढ़ जाई। हाँ, ऐसे जब चाहिए तब सोवत उठत बैठत दूसर मेहरारू ले अइहैं बड़की जिज्जी। हाँ, तो एक जनी जब गाँव में सब सीख लेइहैं, तो फिर हिम्मत नाई होई कि दूसर मेहरारू ले आवे। हाँ, हाँ हो बड़की जिज्जी, तनको चिंता न किहू हमरे लोग का रहते पे। हाँ, आजे से पैसा व्यवस्था, अरे वकील से एक दो दिन का टाइम ले लेत हई और पैसा इंतजाम करत हई हमहू। हमहू देखत हई गेहूं बेचत हई, हाँ, गल्ला पानी ये समय बिकत बा, देखी वही में दुई बोरा झटक के और बेच लेब। और बड़की जिज्जी, तू पैसा तंचक भर चिंता न करू और तुहे लायक हम दियब चुप्पे से। हाँ, और तनी खुश रहा बड़की जिज्जी, कुल होए जौन भगवान करत हिन, कुल सहिए करत हिन। हाँ, कुल ठीक करिहैं तोहरे नसीबिया में। हाँ, ऐसन नाई, दिल नाई छोट करे चाही बड़की जिज्जी। अब बहिनी का करी, दिल ना छोट करी। हाँ, नसीबे में ना रोई तो और का करी, आज तक हमरे साथे कुछ सही नाई भय। हाँ, कैसो खा जियत रहन, भगवान खाहू जीहू बेपल्लो कइ दिहिन। ये बड़की जिज्जी, का करबू, जौन लिखा होत है, उहे होत है। हाँ, जौन जितना जे लइके उतरा बा, उतना तो हुई। एमे कोनो दुखी हो बात नाई है। अरे, झिनकू पापा के बादी में एहसास होई कि कितना बड़ी गलती कीन हुए। हाँ, जिज्जी हुआँ, कैसो तो मेहररुआ जाए छोड़ के, हाँ, लेकिन कब्बो हमरे लोग के नजर से तो बड़कनू गिरी गईन। अइसन बा बड़की जिज्जी ना, अब हमरे सब चलत हई, हाँ, तुहूँ आपन गेहूँ धोए हो सुखवाए तुहूँ रखा, और हमहूँ जात हई अब, काहे से कि अबहिन कुछ संगा भूसा भय नाई बा, और नहीं तो सलोनिया के पापा अइहैं तो उनहू गरियइहैं। और चलत हई, पैसा हमरो सब इंतजाम करत हई, तू तनको भर चिंता ना किहू हमार बड़की जिज्जी, हमरे लोग का हई तो हमरे लोग हई, साथ निभाई, हमरे लोग सब कहत है ना तीनों जनी सखी हुए, तो ऐसे तुम्हें दुख तकलीफ में अकेला नाई छोड़ब हमार बड़की जिज्जी। हाँ, अब चलत हई। चलो ठीक बा बच्ची, जाओ, अब हमहू कुछ काम वाम करी।